ई बतावा। हाँ, बोल। हम कहाँ से इतना गोर गोर और ई पता नहीं कहाँ से कलुआ कौआ उआ पता नहीं कहाँ से तू लिया के हमका गटई में बांध दे हमरे। हम तो कुछ नहीं बोलत ही और तू का बोलत हा, तू सोच समझ के बोला करा कुछ। हमार बेटवा है, हम बोलत ही, तोहका का खलतिया है? काहे ना खले? हमका बोलबा त हमका खले ना का? हम मार गया तो तू भीख मांगबे, भीख। अरे तू करियऊ चला जा चुपचाप। अरे। ई कमवा पेल्लन भैया करता है, का लगा? कहो पेल्लन भैया, का हाल बा? जय राम जी की। जय राम, जय राम। और का हाल है? और बढ़िया है। का करता है भैया? का करता है? ये मरचा तोड़त रहे हैं। हाँ। बहुत पाक जात रहा मरचवा। हाँ, हाँ। और बतावा? बस जाते ही बजारे, कल जाए का है परदेस। परदेस जाता है? हाँ, हाँ। ए यार, ठंडी में राव छोट परदेस जाता है। अरे का करी भैया, कमाए तो पड़ी, कमाब न त कैसे होई? नहीं भाई, कमाबे तब खाए के मिली यार। हाँ, हाँ। और बतावा, का करत हुआ जाए के यार? अरे हमार 500 आदमी हमरे अंडर में काम करत ही, दारू के ओथा बाटे, दारू कंपनी है। हाँ। हाँ, वही में काम करी, चला तुहूँ के लगवाई दी। कमात बात है? हाँ, हाँ, चला, 40-50 हजार तोहरो लग जाई, हमार 60-70 है। शुरुआती तोहका देवाऊ। का यार, खूब झारत हा फिर लोग। अब का करी भाई, कमाए के पड़ी, झारत ही, सेठ मिल गया है बढ़िया। तो कब जाबे? जाबे, कल जात ही। कौन गाड़ी वाड़ी टिकट है, कैसे चालू नहीं, टिकट बाटे कि एसी टिकट कराया, गोदान के बाटे। एगो मिलत नहीं, बम्बई टिकट बहुत मुश्किल से मिला था। अच्छा, अच्छा। हाँ। तो बाजार काले जाता? जाते ही सब्जी लेबे, ये आलू वालू ले ले, मरचा वर्चा, ये सब कुछ ले ली, ढेर सारा। अरे तो पगला, मरचो बताओ तो हमरे, अरे दोस्ती यारी में यार मरचो फरचो ना दे पाओ तो, मरचा है, आलू है, सब। भैया सही है। का करे बाजार जाबे यार? अरे ठीक है, ठीक है, फिर चला यहीं से ले लेता है और चला जाबे तनी के। अब का ले, हम सोचत है दोस्ती में ई मरचा वर्चा का बात। अरे नहीं यार, सब फिर कौनो बात दोस्ती रह जाई यार। ना सही है, तो चलबे फिर कल, तैयार रहा। ले आ चली तो का 40-40 देवा दे शुरुआती में। यार हमारा तो मन नहीं चाहता है। अब जैसे इच्छा हो, नहीं करवाए तो देव भाई, देखा दोस्त यार है, बहुत पुराना है, आज का नवा है, नहीं बचपन का है हमारा लंगोटिया यार। अरे तो ठीक है यार। हाँ। चला एक दाईं तू जा हो क्या, मेहररुआ पूछ ले भाई, का नहीं जाइन दे। ठीक है, ठीक है, अउबे 3 महीना में आ जाबे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तब फिर भैया चलता ही बाजारे, हाँ। अरे मर्दवा, कहाँ बाजारे जाता है यार? मरचा ले लिया, आलू है, धनिया है, का करूँ बाजार जाता है यार? अरे भैया, का बताई, चला फिर दई दा जोन। पगला दिन दोस्ती यारी, ये भी बात रही है यार। नाही, नाही, वो तो बात सही आटे, हम कहे। तू बाजार में कहूँ जा, चला घरे सब रखा बा, सब खा ले। ठीक, ठीक भैया, ठीक। ठीक? चलो। चलो। चला, ठीक है, और सब तबीयत तो सही है? सब बढ़िया है। चला, तो बढ़िया। एक काम करा। हाँ, हाँ। तू बाबू ला बैठा, तो को मरचवा वरचवा, अलुआ उलुआ। के है भैया? बाबू पैरा ला दी। अरे भैया, खुश रहा। के है? पवन ही, उनकर फलाने के बेटवा, अच्छा। राम निहोर के। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बैठा भैया। हाँ, हाँ, बैठा तई। और तबीयत सही है? हाँ भैया, आँखी से परेशान होइ गया ही। पतोहिया मयात वयात नहीं का? अरे पतोहिया तो बहुत मयात है। हाँ, तबे तो देखता ही है, एकदम टाइट है बाबा। हाँ। और सही है? हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, चाहिए। अरे तई घर में मरचा उरचा लेता हो, तई नहीं दे, भाजी जी का है, लग जाई। लिया उबे। वही घर में घुसरी रहा तो तई बहरवा आओ भौजी, तनी बहरवा निकला। का बा चिल्लात है? तई मरचवा लेता हूँ, दे दे इनका। का करबा मरचा? अरे लग ये बेचारू खाए के दोस्त यार है, खाए के नहीं यार। बैठा लेके आवा है। भौजी बड़ा ऊ है। लागत है हमार मेहररुआ फोन करती है का? ये तो औरे बार बार फोन कर धई देती है। अच्छा भैया हो। का भौजी, मरचवा, मरचवा खियाबू का और कुछ खियाबू? जौन मंगाए न हुए तो लेके अउबे। अब देख। बताया जो कर जो। बस, बस, बस। अउ ले, तोहरे अरे बस। खाए ना पावेगी, हाँ। अरे नाही, नाही, बहुत होइ गया, बहुत। इतना पूरा भर त देहे यार। जल्दी जाओ, ताई का लुजिया दे दे। कलुटऊ नहीं तो एक बार में नहीं बताए पाउतन, 25 दान हमका दौड़ावत रही, जा आलू लिया दे, लिया दे, ऊ लिया दे, ना जब जा लेके आवा अपन। करे तो थक पड़ल है गरम चाय में। और नहीं तो जा अपन लेके आवा, हम न जाब लावे। जा लेता जा, सुन जाओ करता है के। कह दिन न जाब, न जा, लई ले अपन। तू तो बतलात रहा, भौजी, हम लेके आवत है, लइया भाई। ठीक है, ठीक है। दादा, तोरे खेतवा गाय पड़ी है। आज क्या? देखा दादा, गाय पड़ी है का? गाय है, अच्छा, अच्छा। हाँ, देख के जाया। हाँ। और भौजी, का हाल बा? ठीक बा, अपन बतावा। हम तो सही है, बहुत जमाए यहाँ। कहाँ जमाए है, रोज वे पहने तो कहाँ जमाए है? एकदम अच्छी, कितना अच्छी लागत यार। चला आवा घूम टहर आई कहूँ। चुप रहा, कहाँ हम जाबे घूमे? अरे चला, आज बजारे चली, घुमा दी, चाउमीन उमीन खिया दी। नाही, हम चाउमीन उमीन नहीं खाई। तो बर्गर खिया दी, डोसा ढोसवाई दी। अब देखा, मजाक जिन करा, हद से पार जिन हुआ, ठीक बा? आवा, चला घूम आवा। हम ना जाबे घूमे, उन्हन के लिया जो घुमाए आवा। तुहूँ पता नहीं कौन बात करे, तोहर इतना नीक खुदहिन मेहरारू है, तू दूसरे के ताड़त रहत है। अरे भाभी, इतना बढ़िया खुदई है, हमरे मेहरारू से ज्यादा अच्छी लागत हो। का तुहूँ मजाक करत हो फालतू में? चला तोका लियाए चले, हुआँ डोसा ढोसवा दी, ऐसे मोटाई होबू। अरे हमका मोटाई ना बा, हम ठीक है जैसे है। ठीक है। जा अपने मेहरारू खियावा, मोटवावा वहीं, हमका नहीं। का सुन? हाँ भैया। ले आलूया यार। हाँ, हाँ, भौजी तो वो है, तबई जाता ही ना, यह कहूँ परदेस उरदेस घूमे। का कहे? हाँ। अरे यार, तोहरो मेहरुआ नीक है का, हमरा देखे तोहरे बहुत बढ़ता है। अब आन के मेहरारू, दूसरे के मेहरारू, आपन लड़किया सबके प्यारा रहा था। हाँ। भौजी अच्छी लागत, यहाँ जमाए, यहाँ इतना बढ़िया। अरे यार, नंबर एक बियाह करे हुआ, भले काम नहीं करते कुछ, मेरे को लंबे बन के रही थे, लेकिन भाई मेहरारू एक नंबर ही है। भौजी तो अच्छी है ये यहाँ। हाँ। चला बस करा, बहुत होइगा सब्जी। ठीक है ना? हाँ, हाँ। चला फिर कल निकल जाबे। हाँ, कल निकल जाबे, मिल के जाबे। मिले है भाई, फोन करत रहा करा। हाँ, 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 चले के रही बताया, हाँ। हमरे लगे करा फोन, नहीं का भौजी लगे करी? अब भौजी लगे बतिया ले तनी के का भा है। अरे यार, तोहार चरित्र सही लागत नहीं है। अरे अब ऐसे का मतलब, इहे अटे इतना दिन के यारी दोस्ती। चला ठीक है, हमसे बतलाया फिर, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, चला भैया, हाँ। चला। चला, नमस्ते भौजी। का यार, तोका कहे के लिया जे तू, वही दोस्त के सामने हमका चार बार बोलत गया। कट गया का बोल दे, जा अब रख के आवा। मतलब इज्जत लाई ली। का बहुत तोरे इज्जत है, तोरे इज्जत लाई ले, जा रख के आवा आलू जल्दी से, समझे नहीं? अरे तो भितुरिया वही बोल लेवा करा, बहरवा जिन बोला का 4 बजे सामने। ओ, बहुत तोरे लाज लागत है ना, जा रख के आवा आलू तब बतिया हमसे। तोहका हम कर यार, का यार, का भैया, का बाबू, का है, तू खोपड़ी पे चढ़ी जाती है। हमका जिन कहा बाबू सोना, जा आलू रख के आवा और काम बा और काम करा पहले, ठीक बा? तब हमसे बोले आई के। सही कहे यार, कलयुग में मेहररुए के राज चलत है। चला ठीक है, जवन करवाबू भाई करब। उ तो बात सही है, करे के पड़बे करे। तो करा भाई जी। जा। कल उठाऊ नहीं तो करें तो तोहर आजा बाबा, तू का चीज है, तू करे के पड़े, तू कौन खेत पूरी है? अबे तू देखा का करे तोरे साथे। बेलनवा रे, बेलनवा। हाँ बाबू। आ का तू घरा में अंडा देता हा, निकल बहरे। का बा? कहा था हे कि एका दिलीपुआ के स्कूले में पेपर है, एका फीस ना जमा है, ओका पैसा दई दे। तो कितना बतावा था, कोई बताएस? अरे, 5-6 हजार बतावा था फीस, एग्जाम एका देख बाग ना दे तो सीटिया कैसे बैठे मार। का भाई करा? का वो उन्हन बीचे कहत रहे दई दिया तो देहा है? 5-6 हजार बाबू? हाँ, दई द्या। का मूड़ खजुआवती है, दई द्या होए। 5-6 हजार कहाँ वही? जनते यहाँ कहूँ कमाए धमाए तो है नहीं। कमाए धमाए का? मेहर का चाटत रहबे रोज सुबेरे शाम दोपहर। हाँ? तो तोर का पैसा? का? अब का हम बोली बाबू, सही है कुल मिला के कहत हैं। जौन है, मेहर का चाटत रहबे, ससुर का जौन है, एका घरे का मेन कलंक तुही ने है। अरे देख, तोहरे चक्कर में बाबू का का बोल अच्छा, ये बताओ, बुढ़ाई गा सहूर बा बोले के तोहरे? ए बे, अपने मेहरे के चुप कराए ले। तू चुप हो जा, उनका ना चुप कराओ, ठीक बा ना, हम ही चुप अपने मेहरे के चुप कराए ले। अरे बाबू, जवान जहील मेहरारू है। जवान जाहिर है, सो तोहार बाप है। हाँ, बाप है। इनके ऐसे बहादुर थी, हम फेंक तू बाप है तो हम तोहार पतोह हुए। बाबू, ई बतावा। हाँ, बोल। हम कहाँ से इतना गोर गोर और ई पता नहीं कहाँ से कलुआ कौआ हुआ, पता नहीं कहाँ से तू लिया के हमका गटई में बांध दे हमरे। हम तो कुछ नहीं बोलते ही और तू का बोलता, तू सोच समझ के बोला करा कुछ। अरे का सोच समझ के बोली, पेपर ना दे तो एग्जाम कैसे दे, तू ही बतावा। तो हम का करी? अरे कैसे बोले चाही तू जौन से बोलता हा? ससुर अपने मेहरी के चुप कराना, हम तबाड़ा खींच के मार दे। देखा हम ना के अटके ना पतो अटक बिट के। अरे चुप करावत है बाबू। का चुप करावत है? मेहर गुलाम तो हा। एकर फीस लाग गया 6000। तब हम का करी? तो उहे सोच है जाई कमाए माए जाई, कहाँ पाउब 6000, घर तो एको रुपया है नहीं। जाता ना कमाता ना, हमसे का मतलब? हाँ, देखा? सुन ला मेहरी के मुँहे के बात। तू बाबू जिन बोला बीच में, ठीक है कि नहीं? बाबू, तनी शांत रह। बोले दे। बोला, बोला, बोला सुनी। जा कमा लिया, तो फीस जमा करे। जा। कमा भाई, का करब, दे, का पढ़ाई छोड़ा देब? हाँ, जा। मेहरी के तलवा चाटत रहा, अब समझ में आवत है तोहका। अरे तो बाबू, अब जब जवान है तबे रहे लगा, जात ही कमा धमा। हाँ, जा कमा, ओकर फीसी के पैसा देबा। चला कमा के दे दे बाबू। जमा करे तो पेपर दे, तो मान ला। अरे हे, यहाँ बहने बात करते हो उससे। हाँ, फोन लगा, फोन लगा। बिहान, बिहान, बिहान निकल जाब। हाँ, जल्दी निकल, आज निकल, आज। बिहान जाई बाबू। नहीं, आज निकाल। ना तो हमरे फलाने ढिकाने एक जने उन्हीं से बात करवा के भेजवा दी, तोहका बहरे आ जाए। हेलो। जाता हाँ। अरे यार, तई रुका रहा, हमको लिया चला भाई, बाबू हमरे जीव खाए हैं। ठीक, ठीक, ठीक। हाँ, स्टेशन जब रहा, बस हम आ जाबे। 2 ही घंटा पहुँच जाओ यार, बहुत समय है बे। ठीक यार, ठीक, लिया चला भैया, ठीक। ठीक, रखा था फिर, हाँ? ठीक है, ठीक। हाँ, तो बेटौना का कहेस? का कहेस? उ कहत है, आवा चला भाई, कमवाओ, तू कहू का करब? हाँ, जा जल्दी जल्दी कपड़ा पैक कर, अपने मेहरी कहि दे जाके कपड़ा पैक करके कहि दे, बताइ दे। अच्छा, ये बताओ, तू कमाना, तू इतना दिन का करे रखे? तो अरे, हमारा दादा जमा कर दे फीसिया। ई कुल के बनवाएस? तो हमरे बनावाया। हम का करी, जब रहबा तो बनौबा ना का, तो सबे हम बनावे। अरे ससुर रे, आफत बना बैठा हाँ, अब ना कमइहैं त कब कमइहैं? मोछा दाढ़ी ससुर बार पाक जात है, हाँ? तोहरो तो मोछा दाढ़ी पक गए, तोहरे बोले के सहूर बाटे। अरे इनके कौन सहूर है? देख, चुप करा ले मेहरी का हम। तोहरे तो लड़का हैं कि दूसरे का हैं? तू हमार बेटवा है, हम बोलते तोहका का खलती है? काहे ना खले, हमका बोलबा तो हमका खले ना का? हम तो एका बोलत ही। बड़ा आई है बोले। चल चुप रह, बुढ़ापा है, बोले देवा कर उनका। हाँ। बुढ़ापा है, सहूर तो है नहीं बोले कि बुढ़ापा है। अरे होई गया, उनके मरे जो जाएंगे, चाहे जौन बोले तो उसी का मार। कबे अब का अबे मर जाए तब ठीक है। अरे वह कहा थे। मर गया तो भीख मांगबे, भीख। हमें सबके ससुर कमाई से उड़त हा तू सब है। बाबू हो। हाँ। हम जात हैं। चला ठीक है, जा। ए, चल, तै कपड़ा वपड़ा पैक कर दे, हम जाई फिर, का मतलब है? चला ठीक बा। ए, का हुआ? कहा थे? बोला। कहीं भी नहीं। अरे कहत्या। अरे सुनबे। अरे बोलबे तब तो सुनबई। कहा थे? कहा? अब जात है यही 6-7 महीना पर। कहते चुन्नू मुन्नू के लियाइन दी। अरे हट जा, पता नहीं कैसे बात करता करियंडऊ, तू तो एकदम बेशरम है यहाँ का। हम जाते कपड़ा पैक करे। अरे सुन, कहाँ 6-7 महीना रहबा हुआ तो यार। अब चुप रहा बस। चल, चल, सामानवा ले आओ, सामानवा दे हमारे पास जल्दी। ला पकड़ा झोलवा अपन। ले आओ दे। कहा तही? कहा? अरे तोरो शर्म नहीं लगत है? कौन शर्म? हमका कौन शर्म? तू जाता परदेस, हम शर्माई? पगले या का एकदम। अरे तू ऐसे ही चला गई तू। अरे तू करियऊ चला जा चुपचाप। अरे पगला ही है एकदम, जा अच्छा जा। यार तोका छोड़े क्यों नहीं लगता है? अरे जा पहले पैसे से कमा, फीस जमा करे का है, तो छोड़ा, अब पकड़ा बाद में। एक तो ये नहीं जात ही अब तो। अबहीं ज्यादा ना बोले, बता तही जा अब सीधे। अरे सीधे मुँह कुत्ता चाटे। अरे जाना, ट्रेन छूट जाए तोहर, जा जल्दी से। चल ठीक है, जा रे यार। हाँ, चल। सही से रहू। हाँ, ठीक कहूँ कुछ सुने, ठीक ना हो जाए। हाँ, ठीक है।